सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा, मेरे घर राम आए हैं। लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, मेरे प्रभु राम आए हैं। आज हम देखित है, जे सबसे अच्छी रंगोली बनाए, ओका बहुत बड़का वाला सरप्राइज देब हम आज। कहो अम्मा, काव देबू सरप्राइजिया मा? अब एका अबहीं नाई बताउब तोरे सबहिन से, पहिले तोरे सब अच्छी अच्छी रंगोली बनावत जा, ओकरे बाद हम देखब केकर रंगोली सबसे अच्छी बा, तब हम बताउब सरप्राइज। आय अम्मा, बनावत तो हई हमरे सब कब्बे से, अब पता ना अच्छी बा कि का बा, ओका तो भाई हम नाई जान सकी। अपनी समझ से तो हमरे सबही अच्छी बनावत हई। कहो बड़की जीजी, काव दइहैं आज सासू अम्मा अपने सबका सरप्राइज मा? आय ललकी, हमहू तो कुछ नाई जानित रे, अब पता ना इनके मन मा काव भय बा। हमरी समझ से कौनो खुरापाते ये सोचे होइहैं, जाने। ए सासू अम्मा, अगर अइसन बात है तो भाई हमहिन जीतब, काहे से हमसे अच्छी रंगोली और के बनाई नाई पावत। हाँ, तो सबही आपन आपन गुण देखावत जा, के केतना गुनी हऊ, बनावत जा बढ़िया बढ़िया रंगोली आज। वैसे बड़की जीजी, चाहे जे जीते, रंगोली तो भाई सबके अच्छी बनी बा, कहो बड़की जीजी। आय हमका तो दखिनाही सबके रंगोलिया निक लागत बरे, तोहरो निक बा, ललकियो के निक बा। अब देखा बूढ़ा के के निक लागत है। हमका तो बहिनी बनाही ना आवत, ऐसे कैसे कैसे बनाए डारे है। अरे नाही बड़कई जीजी, हमका तो तोहरे रंगोलिया बहुत निक लागत बा। कितनी बढ़िया डिजाइन बनाए हो जीजी, ऑरेंज, क्रीम और हरा और लाल कुल कलर मिलाए दे हो, मिक्स करके कितनी बढ़िया रंगोली लागत बा तहार। बड़की जीजी के रंगोली हमका बहुते गजब के लागत बा। हमका तो तोहन के रंगोलिया बहुत नीक लागत बा रे, दखिनाही के और तोर दूनो मिला के रंगोलिया बहुत नीक बा। हमका तो बहिनी अउबे नाय करते, हम तो उहे पुरानी डिजाइन के बनाई डारे हई। अरे बड़कई जीजी, टेंशन ना ला, सबके रंगोली नीक बा सबके। अब देखा की बा कि बूढ़ा कवन सरप्राइज दिए थी। अब भाई जेके सरप्राइज मिले, ओका जान ला दिवाली में मजा आ जाए, मजा। अरे बड़की जीजी, जौन कमी बेसी होई जल्दी जल्दी पूर करा, अब्बे बूढ़ा देखे आई जइहैं। सासू अम्मा बतावा के के रंगोली केस बनी है? हाँ बताओ सासू अम्मा, अब बढ़िया जौन तुका गिफ्ट उफ्ट देखो, सरप्राइज उपराइज दियो। हाँ अम्मा, जौन गिफ्ट उफ्ट जेका देख होई दियो, हमरे सब तीनों जनी खुश हई। जब तोहका तीनों जनी का कौनो परेशानी नाय ना, त कौन जरूरत बा सरप्राइज और गिफ्ट अगोरे का? अरे हम ये नाते कहे रहन कि गिफ्ट सरप्राइज देबे कि देख, हम कहन देखी तोहरे सबके मन मा कितनी लालच भरी बा। तोहरे तीनों जनी में बहुत गुट रहत है ना, बड़ी एकता रहत है, तो हम कहन देखी कहूँ गिफ्ट के नाव लइके तोहरे तीनों जनी में बवाल तो नाय होत। तोहरे सबका कौनो एतराज नहीं ना? ना ना सासू अम्मा, हमरे सबका कौनो एतराज परेशानी नाय ना, चाहे दखिनाही के मिले, चाहे ललकी के मिले, चाहे हमका मिले, चाहे जेका मिले। अरे दखिनाही ललकी बताओ। हाँ हाँ सासू अम्मा, हमरे सबका कौनो एतराज नहीं ना। रंगोली तो बल्कि तीनों जनी के बहुते नीक बनी है, केहू के रंगोली में तंचो प्रकार के कमी नाय ना। अरे तोहरा रंगोलिया तो बहुत नीक बनी बा रे मोटकी, दखिनाही तोहरा रंगोलिया बड़े नीक बनी बा, ललकी तोहरा बहुत सुंदर बनी बा। हम यह सोच के प्रतियोगिता रखे रहन है कि तोहरे तीनों जनी आपस में मर कट जाबू, तब कौनो फायदा नाई भई ओके। हम सोनारे खिया से झुलनी लई के आ हई, अपने पेटी में बंद कइके ताला धरे हई। हम कहेन जे सबसे अच्छी रंगोली बनाए वही का देबे। अबहीं ओकर पैसा नाई दिहे हई, उधारे लेहे हई। कहेन कि अगर हमार मन भय तो हम देबे, और ना मन भय तो हम जब लौटाई देबे, वापस कइ देबे। अरे तो सासू अम्मा, हम तीनों जनी में केहू का दई दियो, अब तो तीनों जने के रंगोलियो देख लियो। तो बताई दियो केकर रंगोली सबसे अच्छी है, और जेकर अच्छी है वही का फाइनल कइके आपन दई दिया। अच्छी तो हमका तीनों जनी का लागत बा, एके मतलब तोरे सबही केहू नाई जीतियो, सबही का बराबर बराबर नंबर आवा बा, केहू जितबे नाई केहू, माने कि अब सरप्राइज कैंसिल होई गए। तोहरे तीनों जनी मा जेकर रंगोली सबसे सुंदर बनते उहे जीतत। और तीनों जनी बराबर बराबर बा, एक्के खान बा, एक्के डिजाइन बा, एक्के मॉडल बा और सबके सुंदर बा, तो मतलब अब कैंसिल, अब गिफ्ट देब कैंसिल होई गए। बुढ़ंचा, मतलब कि तू हमरे तीनों जनी मा फूट डलवावे खातिर साजिश रचे रहू। माने कि फौरिया में काट रहू है कि जे सबसे अच्छी रंगोली बनाए ओका गिफ्ट दियब। हाँ, गिफ्ट ना सिफट, तू हऊ बुढ़ंचा। बड़की जीजी, हमरे सब कतल करित, मार झगड़ करित, तब ये सरप्राइज गिफ्ट देती, जानो बुढ़ंचा। एक पैसा के बुद्धि ना इनके बुढ़ंचा के, बुढ़ाई गई, मरे टेम आई गए। एक बात जान ले बुढ़ंचा, हमरे तीनों जनी में कितना फूट डलावे के कोशिश करा, लेकिन हमरे सबका एकता तू भंग ना कर पाबू कौनो जिंदगी में। हाँ, नहीं तो। हमरे तीनों जनी प्रेम व्यवहार से रही थे, इनके आँखी नाहीं सुहात है। बतावा इनके, एक मनई है, सोचा थे हमार पतोहिया मिलजुल के रहा है, और ये भतार काटो हमरे सबका अलगे बिलगी कराए लपटियान रहा थी हमेशा। सोचा थी इन्हें तीनों मिला हमेशा कत्ल करत रहे।